मरि गए दादा। अरे दैया, छोड़ि के चला गयौ रे दादा। कहेन छइये महीना बिताइ लियो ठंडिया में, बड़ी समस्या में। यक्के चड्डी है सुखात नाहीं दादा, कहत रहन जांघिया सियाइ दिए। सुभाष, हाँ। बच्चा, हाँ, अबहीं जीवा नहीं निकरता है। दादा, ए दादा, दादा, मर गयो? अरे, अभी मरे नहीं, अभी सब सुनाई देता है। तू दिखाता हो बच्चा, अभी मरे नहीं लगता है। अरे दादा, यही कहि कहि के 6 महीना तो तू बिताए लायो। अब जैसे 6 महीना बिताए लायो, वैसे ही ठंडिया पूरी बिताए ले जाओ। नहाए में बड़ी दिक्कत होत है दादा। सुभाष, अरे लागत है जिया निकर जाए। हे बच्चा है, तो गंगा जला लियाओ, गंगा जला। लागत है गंगा जला के ताई जीवा नहीं निकरता है हमार। लाओ भैया, लाओ, आखिरी सीटी बोली भाई। लावत है, रुका रहा हो यार। ले, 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 ले। खोलो। अरे, ये गंगा जल कहने लाते? दूसरा लेके आओ, वो रखा वहीं पे। अरे, इनके यार फौजी आदमी हुए, इनके वाला गंगा जल लाओ भैया, जौन जिंदगी पे हैं। अच्छा। ये बगल रखी है। पर रुको, लावत है भाई यार। या लियो, या लियो, ले आन। सारे, ये कौन सा लाल है? हैं? अंग्रेजी ले आओ सारे, जाओ हमारे लेके आओ, जाओ, भागो, भागो, जल्दी, जाओ। अरे यार, इनके वाली लेके आओ, दूसरे का रख के आओ भैया, शांत रहो। या लियो, या लियो, ये वाली आए। हाँ, यही वाली है, यही वाली है। और डारो, और डारो, नीक लागत बा इनका। सुभाष बच्चा, हमारा अंतिम समय आएगा। देखो बच्चा, एक बात याद रखो कि अपने दुआरे से केहू खाली और मायूस ना लौटे बच्चा। ना लौटे दादा, ना लौटे। सुभाष, मुन्ना, मुन्ना। यस रहे हमरे दादा भैया, लेकिन एक चीज सिखाए रहे हुए, अपने दरवज्जे पर से केहू खाली हाथ ना जाए दियो हो भैया। हाँ, भलमानुस रहे। हमरे दादा का आखिरी इच्छा यही रही। अरे दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, भिखारी सारी दुनिया, अरे दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम। हे भैया, कुछ दइ दिया, बाल बच्चे भगवान भगवती माई बनाए रहिहैं। अरे धान गेहूं कटि गा ना, अब सब देखाए परी है ऐसे। का भैया, हट्टा कट्टा है का भैया? दरअसल बात ई भई ना भैया, रुको बताइत है। बात ई भई ना चाचा कि हमार घरा जौन है। पहले उठ, उठ, उठ पहले। अच्छा, अच्छा। हम ई कहत रहन चाचा ना कि बात दरअसल ई भवा कि घर में आग लाग गए और छपरा के घर रहा सब बर के भैया, एक ठो कुछ नहीं बची के, तारे बाल बच्चे सब भूखे मर रहे। अरे तो कमा धमा, भीख मांगे काम चले? कहाँ कमाई भैया, कहूँ काम धंधा मिलते नहीं, गरीब आदमी के हुए थे भैया। कई परानी हो भैया? अब का बताई भैया, मलकिन हमें छोड़ के चली गई नैहरे। 10-11 के दारे सब हमारे बल पर है भैया। सरकार कौनो ध्यान नहीं दिया गरीब के ऊपर, तोरे सबके सहारा है भैया। अरे चुप हुआ तू सारे, पहले ओवर एक्टिंग का दुकान केहे हैं। सुभाष भैया। हाँ? कहाँ मेहरारू छोड़ के चली गए, 10-11 के धारा पैदा भय होता है तो कम से कम 20-25 के धारा पैदा करते। ध्यान दिया सरकार इनके ऊपर। सरऊ का। नहीं, अगर सरकार ध्यान देहे होत भैया तो 10-12 ना होते। हाँ, ई बात तू सही कहे। हमें लगता यही दुख से छोड़ के गए हैं वो। हाँ। बैठो, बैठो, हम लाइत हैं, जौन है भगवान देहे हैं, लाइत है। भैया, गेहूं ना लायो है, चाउर लेके आयो। हाँ, नहीं, गेहूं इन्हें धोआ सुखवावे के परे। चौरे लाए भैया, लम्बरदार आवा है। लाओ। भैया, ए, थोड़ा दाल ले तो होत तो। दाल लाया, फिर आटा लाया इनके ताईं। अब और देखा का का मांगत है। 11-12 के तारे है भैया, तेरे का जना है तेरे। रोओ ना यार, तू बंद करो। आग लाग के सब बर गवा। शांत रहो। अरे दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया। चुप। अरे लावत है ना तोहरे ताईं। लहसुन भैया। प्याजो। सूखा मिर्चा होए ले आओ भैया। हे भैया, 1 लीटर सरसों के तेल ले आयो। भैया, ठंडी के सीजन है, थोड़ा कम्बल रजाई हुआ या जाकिट वाकिट हुए ले आयो। दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम, दाता सबके राम। बस भैया, दादा हमरे कहि गए रहे भैया, केहू के अपने दरवाजे से खाली हाथ ना जाए दिहो। हाँ, और अपना कंगाल हो जाया। का करी, आखिरी इच्छा उनके यही रही भैया। हम ही कहत रहन भैया, अब इतना चाउर और से रखब कहाँ? कौनो कनस्तर अनस्तर हो दे दिया, जमन चौरा रख ली भैया। अब दे आओ, खराब हो हाँ, हाँ, डीसीएम उसे मंगवा के भैया के विदा करा ना यहाँ से। अरे दाता सबके राम। तू चुप रहा यार पहले। दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया। हाथ उधर। अरे दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया। बंद करो यार तू। सब दे तो दिहन, अब का करे बम्बाता हो? भैया, हम ही कहत रहन ना, अब इतना सामान हम लेके कैसे जाबे? कुछ लाओ तो नहीं है ना हम। 10-12 ठेकेदार है भैया, सब इंतजार लगे तो ये। अबे चुप रहो, जानी थन 10-12 के दारा है, आग लाग के बाद सब बर गया है, कुछ नहीं है। बड़ा यार, का बताई, कुछ कहत नहीं बनत भैया। वो ठेला रखा बा, वो ठेला। ठेला? ठेला ले लियो, ले जाओ। काव करी, केहू के यार दुआरे से खाली हाथ नहीं जात, ये यार दादा सब यार सिखाए गए हैं। ले लियो। लेके आए थे भैया। अरे दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम, भिखारी सारी दुनिया, दाता सबके राम। हे भैया, थोड़ा हाथ लगवा दे, मदद करा दे, मदद। 10-12 गिदारे भैया, सब मरे आश्रम बैठा। चुप बे, चुप। उठा दियो यार, गड़बड़ भैया यार। बस, बस, बस। बस, जाओ अब, बैठो गड़बड़ भैया। भैया, भगवान भगवती माई बनाए रहा है। चलो, बला कटी, दादा हमरे सब सिखाए गा, हाँ भैया, दान देहे धन नाही घटत। अरे सुभाष भैया, हाँ? आजकल के भिखरिया का ना बहुत नाटक आवत है। उन्हें कुछ ले जा दियो ना तो यस हक से मांगत है सारे, जैसे उनके बाप के बपौती है। सही कहो भैया। हम चाउर न लेबे, हम गोहूँ न लेबे, देखो सारे का धीरे धीरे सब मांग ली। बात दरअसल ये है ना भैया, कि कौनो काम एक ना है रहा हमरे। मेहरारू हमार छोड़ के चली गई भाई, केहू बनवैया हइये नहीं भाई, ले जा, का करूं? 10-12 के दारू से बनिया हुआ था। चुप, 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 पहले चुप, चुप, चुप। काव करी गड़बड़ भैया? अरे मेहरारू लाइ दे दियो आपन, और का करबो? सब तो दे दिया हो। हाँ, रुको, आई थी। आओ। बस रुको, खड़ी रहो। ए, अब तुम्हें बनावे खावे में दिक्कत ना पड़े ना? नहीं, नहीं, नहीं। चलिए हम भैया, समझा हुआ बात फिर। अरे रुक, सुभाष, पानी सर से ऊपर जात बा अब। ई अनर्थ हम देख न पउबे। महाभारत भय रहा मेहरारू ताई। अब ऐसा कहता खोबड़ी हम फोड़ दिए हैं डंडवा से। 10-12 के दारे भैया, केहू बनावे खवावे वाला नहीं भाई, सब बनियावा हो जात है। का करी भैया हम? और तोहरे कतना ना हरिश्चंद्र दानी ना रहे कि मेहरारू के धारा दान कर दिए। यस तो हम कहूँ ना देखा। अरे सब माई माई चिल्लात हैं भैया, अपने हाथे बनाई, अपने हाथे कमाई, लाई लो सामान मान, धई लो, फिर कहाँ लेके जाए का? अरे तू यस पगलान हो, केहू आपन मेहरारू के धारा दे देते, तोहरो तो दुई ठी के धारा है, तू काहे जाबो? बड़ा बनियावा हो जे, बनियावा हो जे, भाग जा सारे नहीं तो बस। बहुत नौटंकी आओ सारे का। 10-12 के सारे है भैया, सब मम्मी मम्मी रटे थी, कैसे बनाई, कैसे खवाई भैया? केहू बनवैया खवैया हइये नहीं बाटे, का करब या का ले जाए के? अरे तो 10-12 के रहा, तू सुभाष के भरोसे पैदा किया हुआ है। बड़ा चला आ गदहरा, गदहरा, गदहरा। हे गड़बड़ भैया, चुप रहा दियो, जौन विधि के विधान बा, होई के रहे मोर भैया। हे भाई। अब ये अंधेर हमसे ना देखिए, हमें जाए दियो, जौन मन कहा तौन करो। हमारा काम रहा समझाऊ। ए गड़बड़ भैया, भाई, भाई, भाई। हमें जाए दियो। चलिए भैया, समझा होत बा। गदहरा सब राह देखत होइए। चलो भाई। जाओ, हमार तोहार साथ यहीं तक रहा है। हे भैया, ए, देर होत बा। चलो भाई, जल्दी संझा होत बा। चलो भाई, संझा हो जाए नहीं तो। जाओ। दादा, सब कुछ पूर्ण होइगा अब, खुश हो अब? जतना तू कहे रहे, हम तोहार सगरो इच्छा पूरी करत हन। आज मेहरारू भी दे दिहन। जैसे हम ये कहन ना भैया, हाँ। ई सब लेके कौनो मतलब नाहीं बाटे। अब का भा यार? जैसे बताए रहन भैया, अगिया लाग रही, घर द्वार सब बर गवा बाटे। अब मेहरारू जन लेके जाब, कहाँ रखब भैया? ये का सब तू धई लियो, हमरे काम के नाही बाटे भैया। 10-12 के दारे सब घर बिना तरसत है, वैसे निखरारे में ठंडी में रहत है भैया। तू यही चाहत हो ना, घर चाही तुहैं? अरे भैया, 10-12 के दारे से। अरे चुप रहा यार, मैं पता बा सबके यार, दू दू तीन तीन ठंडी बा, मूतत है कच्ची में, कोनो नाक बहत, कोनो टट्टी होत, कोनो पेट खरारी होत, कोनो शौचालय पड़ल, सब हमें बताए दे हो तू बस। वही भैया, वही दिक्कत है। दादा, हमें माफ कियो तू। आज तोहार धरोहर संपत्ति हम दे दीत हन। प्राण जाए पर वचन न जाए, तोहार आखिरी इच्छा यही रही, तो हम पूर करब। लियो भैया, आज से तुहें घर दे दीत हन, आज से तू यहीं रहो। हाँ भैया, ठीक, ठीक, ठीक। चल रे, आओ। चल। No, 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 no. बैठो, हम सामान उतरवाई ली। हटाओ यार। कहाँ भैया, खड़ा हो यार तू। अब ये काम करता रहता था। भैया, जल्दी कह। ले रहो। हाँ। ये धया ही? ले रहो का। लियो का तो हमरे तरफ से रख लियो, लियो। यो बांध लियो मुड़े मा। जाओ अंदर। ये रखिया बे। उ तोहरे आए, ले जाओ का, जाओ। जाओ भैया, लखत का हो यार? अरे, हमहू कुछ दे दियो भैया। अब ध्यान तो उतना ध्यान, लाठी ध्यान, डंडा ध्यान, एका ध्यान। जाओ भाई, मैं जाके बाजार के धारा लागू अपन, जाओ घरे अपन। अरे टीटी भाई, पकड़ो यार। हाँ, हाँ भैया। तो बहुत शर्मात हो, कौन हुआ वो भाई? अब की निकलवाए थे एक ठो पिकअप। अच्छा, अच्छा। है ना? ओका चलउबे मंडी। पर डे 2000 रुपया गिराए। हाँ, और अयोध्या में जमीन देखी थन। अच्छा। ले का है। सब मेहनत करबो तो आगे बढ़बो। सही है, सही। दादा एक राम भिखारी सारी दुनिया। हाँ, शांत रहो। बहुत गरीब आदमी है ना, 10 बच्चे हैं बाबू साहब, कुछ दे दिए, 2 पैसा काम के लिए, कुछ भूखन मरता है, नन्हन बच्चे हैं, नाक बा करत, गान बा करत, पैजे में तीन दाएं भीजत, सारे ठंडिया में 10-10 दाएं मूती करत है, कुछ दे दिए बाबू साहब, निकल जाई। गरीब आदमी। ई कौन है? चुप, चुप। दुई गेदहरा हैं इनके, बताओ 10-12 गेदहरा हैं। हमें अकेला ना बताओ, अरे अकेला। दाता एक राम। भाग, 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 भाग। उठो। बाबू साहब, मेहरारू से मिल ली। हाँ, रुको। अरे, आवा है तोहरे, मिलबू? अरे, हम ना मिलबे उनसे, हैया कटोस के जो भाग जाए, हम बहुत सुखी हैं अब।